अरे मोरी माई हो, अरे बपई हो, बहुत वजन गठरी ब्याय, गटइया टूटि जात ब्याय। भइया, जन्माष्टमी के बहाना पाई के ई मोटकी पूरी बजारी भर के सामान हमसे खरीदवाए लेहे बाय। बोरिया भर के रुपया लइ ग रहेन भइया, आ मोटकी कुल खर्च कराए दिहिस, ऊपर ते हमरे ऊपर कर्जो लदाए देहे ब्याय। वह देखा भइया, वह देखा, मोटकी खड़ी होइके अमई हिसाबे जोड़त ब्याय, सोचतिन विचारत ब्याय, एक्को सामान एक छूट तो नाय गा बाय। 20 दर्जन केला लिहन, 1 कुंटल सेब लिहन, 1 कुंटल संतरा लिहन, 1 कुंटल अनार लिहन और 50 ठी अनानास लिहन, सिंगाड़वा कटवा लिहन कि नाय? अरे बपई रे! का भा रे मोटकी? चुलबुल के पापा, कुल समनवा तो लइ लिहन, लेकिन सिंगड़वा कटवा लिए भुलाइन गएन। मोटका, तीन टोकरी फल लेहे अहा, एतना तोहरे दुनो जनी खाए के ताईं कम बाय, जौन सिंगाड़ा काटे के ताईं मोहबाए अहा, जौन चीज भुलाई गई, भुलाई गई, अब हम कुछ लावे ना जाब। अरे चुलबुल के पापा, ई का कहत हा तू? आज जानत हा नवरातन का अष्टमी आय, हमें दोनों बहिनी भूखी रहे के बाय। बाकी दिन हम खूब रोटिये दबाए खाई थी, चावल नाय खाई, लेकिन आज हमें आटा खाब मनाही बाय। सिंगड़वा कटवा न लउबा तो का खाबे हम? और कैसे दिन भूखी रहबे? मोटका, तू भूखी थोरो अहा, सैन मारतिया, अपन शौक बुतावतिया हा। एक दिन भूखा रहा का, वही ताईं तीन टोकरी फल लेहे अहा और कहतिया अमई जाके सिंगाड़ा काटो लेहे आवा, बिना अटवा खाए हम रह ना पाउब। अरे हर चीज के जुगाड़ बनाए लेहे अहा, नून न खइहैं लेकिन सेनक नमक खइहैं, आटा न खइहैं लेकिन सिंगाड़ा काटा खइहैं। अरे एसे बढ़िया बा तू बरत वरत तूड़ दिया, ढेड़ा भर के खाइन लिया। का झूठे भूखा रह के टेंशन पालत हिउ, हमरो दिमाग खराब करत हिउ। चुलबुल के पापा, अब ढेर गर्मी न देखाया हमें, बहुत उल्टा सीधा बोल लिहा तू। भूखी है के मतलब ई ना है ना, तू हमें कुछ कहा, हम तो कुछ कहब ना। अब ज्यादा बोलबा तो पकड़ के चढ़ी बैठब और तोहर सगरो गर्मी निकाल दियब। या तो जा कल सिंगाड़ा काटा लेके आवा। ए, देखा भइया, नवरातम में मेहरारू गुंडई, मर्दे कौनो गिनती नाय ना। ई तो घोर कलजुग लाग गा। माता रानी कहाँ हा? थोर बहुत हमरो सुन लिया। भले हम तोहार बरत ना रखे ही माता रानी, लेकिन हम तोहार पक्का भक्त हई। तोहार दुआ पाए पाए मेहरारू कुल पगलाए गए हैं। अपने मर्दे के बहुत सतावती है माता रानी, थोर बहुत मर्दे के ख्याल कइ लिया माता रानी। का हो बनवारी भइया, के का मार गोहरा डारता हा? ई चपराहो आइगा सर। छेदी काका, जय माता दी। जय माता दी दुलहिन, जय माता दी। भौजी हमरो जय माता दी। सुखे भइया, जय माता दी। 10 महीना से इसान नहान नाय न सुखुआ, ई ऐसे कौन जय माता दी करतिया हा तू? ई सार बहुत मलिच्छ मनई बाय। बनवारी भइया, ऐसा कहा, हम सीता कुंड गा रहन नहाए क आवत हई, हमार सगरो पाप धुलि गा बाय, हम पवित्र होइ गा हई। तू सारे मलिच्छ मनई हा, चाहे जतना नहाई लिया, चाहे जतनी डुबकी लगाई लिया, चाहे जौने सरोवर चला जा, तू सारे कबो पवित्र ना होइ सकता। गदहा चाहे जतना नहाई लिया, सारे कबो घोड़ा ना होइ सकत। बनवारी भइया त हमरे त हमेशा नकुनई फुलाए रहत हे, इनका पता ना कानी कौन हमसे एलर्जी ब्याय। सुखुआ सारे चपरहा मलिच्छ, हमका सारे तहिसे एलर्जी नाय ना, तहिका हमसे एलर्जी बाय। अब आगे कुछ बोलिस ना सारे, नाय त अब्बे साइकिल फेंक के फल पटक के चढ़ बैठे, मारब तो नसिया नसिया गुलगुल होइ जाए। चुलबुल के पापा, अब ज्यादा बात आगे न बढ़ावा, झगड़ा लड़ाई न करा केहू से, चुपचाप चला हियां से, हमें अष्टमी पूजा करे के बाय। ठीक है मोटका, चला, पहिले अपने आगि बउबू और बाद में पानी डरबू। अरे तू बहुत चपरही हा। छेदी काका, पिछवायन रहा, पीछा नाय छोड़े के बा, होइ जाए चाहे जवन, घरे तक चले के बाय। तीन टोकरी फल बा, एक टोकरी हमन से थमे तुहे मिलबे करे। सुखे भइया, तू टेंशन न लिया, हमरो ध्यान बड़किन टोकरी बाय। एक ठी कलसा माता रानी की ताय, 50 प्रकार के पांच टोकरी फल हमरे दोनों बहिनी की ताय और एक ठी पूजा के थाली माता रानी की ताय, यानी कि पूजा के सब सामग्री इकट्ठा होइ गा बाय। अब पूजा शुरू कर सकी थी। हाँ दीदी, सब सामान पूजा के दुरुस्त होइ गा बाय। अब पूजा अब शुरू करा। शुरू करत हई बहिनी, शुरू करत हई। दुलहिन, जल्दी शुरू करा, पूजा क मुहूर्त निकरा जात बा, पता ना कानी कब तू पूजा करबू। छेदी काका, तू आया हा? अरे दुलहिन, कैसे बात करती हा तू? हम ना आउब तो भला तोहार पूजा कैसे संपन्न होए? जानती ना, हम बहुत बड़ा पुजारी हई। ओका तो जनतिन है छेदी काका, तू बहुत बड़ा पुजारी हा। पुजारी ना, ई सार दलिद्रा भिखमंगा है, हा, हा। ई सारे हियाँ दोनों पूजा करे के ताईं थोरो आए हैं। ये सारे जब से आए हैं, टुकुर टुकुर वही फलन का लखे जाता है। ये सारे दोनों हियाँ फल खाए के ताईं आए हैं। चुलबुल के पापा, अगर आपन इज्जत चाहा तो एक्को लफ्ज आगे बोला ना, नहीं तब तोहार भनमनसी बिगाड़ देब हम, तोहार कुल करम पूरा कइ देब। कौनो मनई दूर से आए बा थका हारा, माता जी के दरबार में पूजा करे ता बैठा बा, तो ओका बेइज्जत करे लागा हा। वह तो दुलहिन, ये समझते ना आया है ई बात। छेदी काका, सुखे शांति से बैठा रहा दोनों जने, माता जी के मने मन भजन करा। अब तोहरे दोनों जने का केउ कुछ न कहे। मोटका, तू ही तो इन्हन दोनों मिलक मूड़े पे चढ़ाए हा। मारत इन्हन दोनों मिलक पीछे आपन घर खाली कइ दियती हा, हमें उठाए ले जाती हा। सब जने तैयार होइ गा हा, माता जी के पूजा शुरू करे चलत हई। तैयार है दुलहिन, पूजा शुरू करा। केवड़िया खोला ए मैया, केवड़िया खोला ए मैया, चढ़ के आयल तोरी दुआरिया, केवड़िया खोला ए मैया। केवड़िया खोला ए मैया, केवड़िया खोला ए मैया, चढ़ के आइल तोरी दुआरिया, केवड़िया खोला ए मैया। ओ केवड़िया खोला ए मैया, केवड़िया खोला ए मैया, चढ़ के आइल तोरी दुआरिया, केवड़िया खोला ए मैया। केवड़िया खोला ए मैया, केवड़िया खोला ए मैया, चढ़ के आइल तोहरी दुआरिया, केवड़िया खोला ए मैया। बोलो दुर्गे मैया की जय। बोलो काली मैया की जय। बोला छप्पर वाली मैया की जय। बोला ढेवा भवानी की जय। बोला पेट पूजा की जय। सब जने प्रसाद लिया ले। लावा मोटका लावा, जल्दी लावा प्रसाद। फले वाली बड़की टोकरी हमें इनका थमावा, हमरे बहुत जोर भूख लाग बाय। चुलबुल के पापा, तनी धीरज रखा, धीरज रखा, अपने आत्मा के शांति दिया। अब बहरे के मनई आया है, पहले उनका खउबा कि तू पहले अपने खाई लेबा? वह तो दुलहिन, बनवारी भैया हमरे ई बात समझबे नाय करते, लेकिन दुलहिन तू बहुत बढ़िया समझत हिउ और तू मेहमान के कदर करे बहुत बढ़िया जानत हिउ। लावा फल दिया, हमहू सुखे पहिले खाई और सब बाद में खइहैं। लिया छेदी काका, आपन आपन टोकरी पकड़ा। आय हाय, लुए लाग गए। का रे मोटकी, एक एक जने की एक एक टोकरी फल प्रसाद ऐसे बंटबू? चुलबुल के पापा, तू एक्को लफ्ज बोले ना, हम जौन कहती हमें करे दिया। जा घरे में से कल्ले में चनामृत निकाल के लेके आवा। जात है मोटका, हम चनामृत निकार के लाई थी, लेकिन इन्हन दोनों हाहो अब्बे सारे कुल फला खाए जइहें और तोहरे भरे के ना छोड़िहें, तो तू खुदे पछताबू। नामू, नामू, नामू। ओ, छेदी काका, चाभे रहा, चाभे रहा, दाव न दिया, नहीं तब बनवारी भैया आ जइहें तो काम गड़बड़ाए जाए। चिंता न करा सुखे बेटवा, बनवारी आवे न पइहें, ओकरे पहिले कुल फल खतम होइ जाए। नामू, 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 नामू। ओ। छेदी काका, और फला दी? रुकी रहा दुलहिन, अब्बे मांगत हई, पहिले एका खतम करे दिया। खतम कर लिया छेदी काका, खतम कर लिया। कम परे तो बताया और दिया, बा हमारी फल बहुत बा हमरे किया। ठीक है दुलहिन, भले बताए देती हा। नामू, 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 नामू। ओ। भौजी, लावा फला दिया, खतम होइगा। सुखे भैया, लिया पकड़ा, बड़की टोकरिया है। लावा भौजी लावा, बड़की टोकरी हो चाहे छोटकी, हमहू छेदी काका कुल हींच लिया। सुखुआ बे बड़की टोकरी मिल गई ब्याय, मन लगा खींचिस, आव बाव ना किहिस, नहीं त खतम ना के मिले, बनवरी आए जाए। छेदी काका, तू टेंशन ना लिया, इतना तो हम अकेले हींचे के क्षमता रखी थी। नामू, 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 नामू। छेदी काका, सब चुक्की मुक्की होइगा। सुखे भैया, अब चूं पूं ना करा, कल्ले में निकर चला, हमार तोर पेट भरिगा। दीदी। का हुआ बहिनी? कुली फला तो उनके दोनों जने खवाए दियो, अब अपने सब का खावा जाए? तै करे ता टेंशन न ले बहिनी, हमही हमरे लगे बहुत जुगाड़ बाय। मोटका लिया पकड़ा, चनामृत लइके आइ गएन। पकड़ बहिनी पकड़, नहीं तो अब्बे चनामृत अड़ाई जाए। चुलबुल के पापा क हथवा कांपत बाय। ला पकड़ी जीजा। पकड़ा सढ़वाइन पकड़ा, नहीं तो अब्बे चनामृत अड़ान। ई बतावा सढ़वाइन, ओन्हन दोनों चपरहवे कहाँ गए? जीजा, उनके दोनों जने कुली फल खाए के चंपत होई गए। ओन्हन दोनों मिला कुली फल खाए लीन? हाँ जीजा, दीदी नहीं दीनी, अब हमें तुम्हें पुआसे राख बाय।